हट, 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 हट। बगल आ जा। का बढ़िया। पियाऊ। हम कहाँ छोड़ के जा? हे चंद्रमुखी, महाराज, अब कजरा रे, कजरा रे, तेरे कारे कारे नैना, एक गोटेदार लहंगा निकलूं जब डाल के छुरिया, चल जाए मेरी मन वाली चाल पे। जब मंत्र पूरा हो तो यही फूल दे देना, ये शांत हो जाएगा। ठीक है महाराज। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। पहली मोहब्बत का फूल ले लो। अब खुशी है ना? अब ठीक है, आप अपने स्थान पे जाओ। जा। अरे चला भैया झूमत के अपने वतनवा। ताई या करौंदा। हाँ। या बरे जौने मेहरारू के लड़किया रहत है, हाँ। खवाई के का चेक करी कि है कि ना आया। हाँ। अरे भाई, अरे भाई, अरे भाई, ठंडी लागत है। ई रजइया में कुकुर ओलिया नहीं है का? ना, उ सालेन जहाँ पाइए, साफ सुथरा हुए ओलिया जे। चलिए देखी, बताई आज। धर, धर। भौजी? ए भौजी। का? का? दिमाग खराब करे। का भवा? जाई चल के भैया बताई तो। काकी, लेंटरवा आज पर ये फिर? का चाहत है ना परे? अरे हम काहे चाहब है, हम सोचत आई लादा पूरी खा के मिले तो तू तो चाहत या कि ना। अबे लेंटर ना लादा, पूरी चापा चापा इनके लाई गया है। अरे अब देखत है सब सेटे हो गया ना, नहीं तो कौन मिस्त्री है, कौन मटेरियल वाले हैं कि बताओ, सवेरे से हम लगा था खाना ना खाए, हम कहे लेंटर पर पूरी खा भाई। अरे जब लादा तब तो खाबे। अरे तो हाँ कह दे, तू तो टटा। तुमने आज बत्ता ही मारा था, भौजी को पता नहीं कान के ऐंठत उठत की यहाँ। ऐंठत उठत की यहाँ? हाँ, अरे कह रहे हैं, बुलावे तब तक उनका काटे तब मारे लागिन। बीमार यहाँ का? हाँ, खूब ऐंठत। सारे चल देखी। अरे माई रे। का भा, का भा? हट जा। क्यों फाड़ जाया किया, किया? का भा? का बता? अरे हमका जिन छुआ। अरे माई रे। ए, के भूत करे तोरा पकड़ ले। चल, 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 करो तो को झरा ले, चल, चल। चला जा यहाँ से। चला जा। पैंट बदल ले, हम डाले, ना छोड़ब, क्यों ना छोड़ब जे हमरा दूसरे बीच में आए। का भा रे? ता के है? अरे तो हम मनसेधू अही, बियाह के लाई तबे भुलाई के। ना छोड़ब, तू हो ना छोड़ब। अरे हमका तोड़ा खटिया काहे तोड़ा दिया, रात दिन ऐसे टूट जाता है। जे हमरा दूसरे बीचे में सबका मार देब हम। पकड़ बे हमको ते। का भा जी नौटंकी करा? ए, हमरा दू जना के बीच में आए, ओका मार देब हम। हम का दे, हमरे तोरे बीच में के आए? बहुत आए, देवर आए, और के आए? नौटंकी ना करा। हाँ। सुन ला, का खाबो, का खाबो, तोका ला देब ली नौटंकी। हम तोका खाब। शांत रहा, शांत रहा। के अहू तू? इतना ना बताओ। बहुत बड़ा बला आई है, का बताई? खटीवा मारत। अरे, अरे, दैया रे। जा यहाँ से, जा। देख के यार, चला भाई। अरे भैया, बच गए, नहीं मार डालत यार। के मार डाले? अरे, हमरे मेहरारू ऊपर साया आई है, कान के कहे। हाँ, के के साया रहा, मेहरारू साया रहा, तो के के साया रहा? अरे यार, ओकरे शरीरिया में केहू आ गया है यार भैया। अब भाई बच के बचाए, भगत ही भाई, नहीं जान ला, मार डालत हमका। भूत प्रेत? और का यार? ये ढंग से बोला ना। भैया, केहू होए ना जन बतौता यार, दिखाई दे। बहुत तगड़ा भूत है। जान ले कि ना, बहरे बहुत तगड़ा तांत्रिक आए हैं भाई। अरे भाई, बहिर बला है, कहाँ देखिहैं भाई, जाओ कहबे सुनबे ना करिहैं। अरे बहरे के, मतलब दूसर देश का है। अच्छा। हाँ, भुल्लुर बगिया में। अबे हम अपने भौजी को दिखाई के आवत हैं। अरे भाई, चलते मिला देते भाई, उनका दिखा दी भाई, नहीं जान ला रात बिरात में गटई दबा दे, मार डली हमका। हाँ, तो चला ना। हमार जान ला गांड फाट गया यार, खटिया पलट दी। एक काम करते हैं, तू यार चला जाते सही रहन। हम तोको बता, भुल्लुर बगिया में जौन पेड़वा बड़कवा ना बे। अच्छा। वहीं बस, वहीं जस्ट अभी बैठे हैं, हाँ। चला भैया, धन्यवाद, चल दे, कैसे ले जाए। हाँ, तू जा यार, हमका तनी काम बा। दहाई चौबेपुर डिहरी के राजा प्रतापी देवता, दहाई ब्रह्मंकारी गुरु गोरखनाथ, दहाई नारसिंह भैरव की। या दादा, इतनी जून मेरी वचन का प्रमाण कर। दहाई महाकाल की। शांत रहो अवघड़, अभी तुमको बोतल दूंगा। भैया बहन भरमाई मनाऊ बाई मोरा गुरु बाबा। चलत्या जोड़ीदार मानी लेत्या मोरी अरजिया। चूमे तोरी चरनिया गुरु मान मोरी बचनिया। दूर वही दराजया तोरे बहादुआरिया। दुखवा देखि लेत्या गुरु मान मोरी बचनिया। क्या दिक्कत है बच्चा? महाराज, हमका ना दिक्कत है, हमरे मेहरारू क दिक्कत है। मेहरारू दिक्कत है? हाँ महाराज। तो मेहरारू है कहाँ? महाराज, उतनी ज्यादा सीरियस है तो उनका मतलब कि ले आवे ला है कि ना, चली ना पइहैं रच्चो। तो मोबाइल है तुम्हारे पास? हाँ, मोबाइल है। तो फोन लगाओ, मैं चेला दिखवा दे रहा हूँ। ठीक है महाराज, फोन लगा देते ही। हमका पता रहा कि फोन से काम चल जाए, बिना नहीं फिर लाद के लावे के परत उनका, जानता गाड़ी बुक करे के परत। हाँ, ननका हुआ भौजी, भौजी के अपने लगा मोबाइल ये कनवा तो। भौजी के लइ जा फोनवा अपने, फोनवा आपे लइ जा के अपने भौजी के कनवा के लगा। चेला? हाँ। अरे देखो, एक बड़ी दिक्कत है, बालक आया है, बहुत दुख है। महाराज देख लेंगे फोनवा से उनके कनवा के बताए रहे बस। महाराज ले फोन लगवा दे ही काने के। भाई। हेलो। अरे हिले नाही, ओलिया है, बतावत है, उनका देखेबे कि हिले? देखे क्या है? हाँ, ये कथा बारे फोनवा दे, मतलब मरीज के लगे लगाए फोन। अच्छा, अच्छा, गुरुदेव महाराज मरीज के लगे फोन लगाए हैं। अरे वही हम तोका बताए। बाकी ऐसा रहा, हम पूजा में थोड़ा अंतर ध्यान रहे ना, अरे ठीक है, अब दुखियारा बैठा, इसको देखो पहले। हाँ, चल, हाँ, कान के लगाओ, कान के लगाओ। लगाए है महाराज। लगाए है? हाँ, भाई अपने लगवाए। अब देखात नहीं बा तो हम कैसे समझ पाऊ? अरे चेला देखो ना, इतना देर मत लगाओ, लगाओ, लगाओ हमारे कान कर देते हैं, कान को लगाओ। हाँ भैया, तो हाँ, ऐसे लगाए रहो। अरे महाराज, खाई के भिंडा करैली लौकी पेठा पतिया हो चाहे जौन हो महाराज, आए के न लौकी कोहड़ा महाराज, तोका देना बहाना और छोड़ दे महाराज, नाहीं तो जाए के आलू के पास पहुंचा, गोभी के लिया ला, भाटा के ऊपर चढ़ाई कर दिया महाराज, जाए के तुरंत उसी वक्त। हाँ, हेलो, कुछ आराम बा? अच्छा, अच्छा। महाराज सब्जी देता है। आराम, आराम है बस। परेशान मत हो बच्चा, वो मंत्र है उसका। ठीक है, ठीक। बहुत तगड़ा मंत्र है। अरे, कैसी मंत्र है वो? नहीं भिंडी माता जो मोरी माता वही रे ना, लइके गोभी का हो तू सबरा वही रे ना। अबहीं भाटा बाबा जो करैला होया, अरु ई भिंडा के साथे लइके। अब महाराज सीजन को तात, ई माँ का दूसरा हाथ साला। हाँ महाराज, नहीं, आराम हो जाए, आराम हो जाए। जब बालक के दिल पर ना आराम होए तो तेरी माई का दूध हराम है महाराज। बांध के चेला। क्या? हेलो, कुछ आराम है? हाँ, ठीक है, ठीक है। रुपया में जब 8 आना बा तो फिर समझ लो 16 आना हो ही जाए, ऐसा कौनो बात ना है। ठीक है, हम रखत है, हैं? ठीक। का मामा, आराम है? आराम है, 8 आना रुपया में आराम है, चार दाई डपटे के बाद सार भाग गवा की। अच्छा, 8 आना चढ़ावे कहत है? अब, ओ, हाँ, अब ऐसे करा, कुछ अब आराम बा तो कुछ चढ़ावा ना। फुटकर तो दीनो ना ने, कितना मतलब सिक्का में दी कुछ नोट? नहीं, अगर नोट हो तो नोट चढ़ाए जा। अब देखा, पहले दाएं तू आए, अब केउ आए नहीं रहा। ठीक है? ठीक है महाराज। चेला। हाँ? बड़कइन लेहा। हम समझत है। देखा महाराज, ठीक है? एका हियाँ चढ़ा, और ले यहाँ। हाँ, तो चढ़ जा, हियाँ चढ़ावा फिर। हाँ। और ले यहाँ। हाँ, तो ले, ले। अरे, का बताई? महाराज, बचावा। कहाँ गए? अरे, भगवान। छोड़ दे, मत बाबू। महाराज, महाराज, बचावा। गुरु महाराज। महाराज। ए, बड़े, बड़े, बड़े। अरे, बैठो, बैठो, बैठो। अरे, इधर बैठो। अरे, चल। अरे, हट, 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 हट। बगल आ जा। बस, खबरदार, खबरदार। ए, महाराज, शांत रहो, बैठो, बैठो। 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 तू हुक ना छोड़ा। अरे, बैठो, मालिक, बैठो, बैठो, बैठो। बैठो, बैठो। अरे, तू डरा नहीं। बैठो, बैठो, बैठो। शांत। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ, बैठ। बैठ, बैठ। ए बाबा। बैठ। बाबा, थामा एका जल्दी, जाला, कैसो लिया, क्या होता है, नहीं। ए भैया, माफी मांगत है यार। अरे भाई, कब से होत है भैया? अरे, हम कहता हूँ, का रहे, आए, खटिवा पे से लोटत रही, हाय रा, हाय कह के, अब हुआत रही से। अरे। हमहू दो तीन लात देहिस, का बताई। मरकहवा बरम आ भैया। यार चढ़ावा। अरे बाबा। हमका बहुत सुंदर। महाराज, हम भाग गया महाराज। शांत, शांत, शांत। अरे, ऐसा गुरु महाराज। बोल रहे नहीं। ए, बोले जी। बिना मेहरारू खोज जाब रे। हे महाराज, एक अपन मोबाइल ले। ऐसी बियाह के यहाँ का? ये हमारा आशिक है। अरे, तू आशिक देवता है? और का? कितने साल की मोहब्बत है? जब तुसे पैदा ना भरे तब क्या? पेटवन बियाह कैले रहा चेला। अरे, अब का होई? ऐसा करा, 20 रुपया बाकी बा, वो चढ़ावा तो। ए भाई, कह दे, चला आवा, मेहरारू कह दे, भाई, कह दे, बैठ जा। अरे, हम आपको चढ़ा देती यार, ना, मैं लौट गया, सब का करब? अब अच्छा महाराज, बात माना हमार सबके, जौन कहता तो है बियाह कराई दी। अच्छा। हाँ, बोला। तो बतिया माना यार, तो बियाह तो है कराई दी। ठीक है, मानत ही। तेहमा से कमन पसंद है लौंडा? हमका ई पसंद बा। अरे महाराज, ओकर तो भावा। अरे लड़का। का रे, हम रड़ुआ रह गया भाई। अरे शांत, अबे शांत रहा बच्चा, ओका पटावे द्या। गुरु महाराज, 1 मिनट, इनका फुर्सत दे दी, नहीं मामला ऐसे बना रहे। ठीक है महाराज, हाथ जोड़ता ही, शांत रहा तनी। ई बड़कई नोटिया बिचवा में चढ़ावा, बड़कई नोटिया। सब चढ़वा लेता है, ये जो देखा था कि थमा गया है। चढ़ावा है पा। जा। बस, अब तू जा, तो हाँ भगवान, हाँ, जय महाराज, शांत रहत्या, तोहका हम बोलावत है। मालिक कहता कुछ सुनाई तोहका बढ़िया। पियाऊ। तो हमका छोड़ के जा। हे चंद्रमुखी, महाराज, हमका क्यों छोड़ा दे? चंद्रमुखी की बहिन यही है, छोड़ो का। हमको जाए दे, हमको जाए दे, हमको बचा लिया। गुरु महाराज, छोड़ा दे इनसे। हाँ, चला। एक निर्णय करा, एक भगावा। एकल बालक हटाए दे, नहीं तो परेशान कर दे, फिर देखा जाए। छोड़ रे तो फाटा होत गया है। छोड़ का। चेला, तुम करा, तोहरा कहाँ ये बैठ जा। अच्छा, ठीक है महाराज, बैठा होता है, छोड़ा। अब बैठ जा। ऐसा ना हो, सतुआ बांध। अरे, बैठा रहा, कुछ ना करे, अब। जा। हमारे ऊपर विश्वास है ना, बैठा। बैठ जा तनी देर भाई, तनी देर बैठ जा भाई, शांत हो जा, चला जा, जा। अब शांत ए बाबा, देखा नहीं जाना, पगला जाबे एकरे चक्कर। रुक जा, देखत है। हाँ। एमन छेड़ियन हमका का देखिए? हमका छेड़ी कहत है? हाँ। रुक भाई, बताओ तई। एक ठी और बाबा। शांत रहा, नहीं देखा जान ला, बांध दे भी पेड़ तोका जान दे बताओ। चंडाल। हम चला गुरु चला तब राम सरदार वो। आई पारी ज्ञान गाढ़वा सुना हमर गुरुवा। आई लाजिया बचौता भैया मान बालवानवा। आई तू तो बन मालिक, मैं बन बई सेवकवा। आई कावन बाटै मनवा मा तोरे हो ललसवा। और सुनाओ। आई अपने मन कै लालसा बतौत्या मोर गुरुआ। महाराज, का चाही, ओका बताए जाबा तबे बताओ। बहुत नीक लागत है गनवा, और सुनाओ। महाराज, सब सुनाओ, तोहार गाना से पेट भर दे, मगर पहले का छोड़े के हमका जुगाड़ बतावा, कैसे छोड़ब्या? अरे बाबा, गाना नहीं सुने आया है, शांत शांत रहा, शांत रहा जी, बताओ थे। महाराज जी बतावा, अरे कौन कारण धरा लड़किया बाबू हो शरीरिया, आ कौन देहन पापिया धराई लड़का डीलिया। और कौनो सुना? महाराज देखा, हियाँ देवी देवता का स्थान है, हियाँ फिल्मी गीत और नौटंकी नहीं होती है। हम पुराने जमाने के ही, हमका फिल्मी सुने के बा। चला ठीक है, ओकर बात है, हमारा चेला बा, ये सुनाए। चेला? हाँ गुरुदेव। ई ओहमा होमा के आ, एहमा होमा के। सुनावा। समझ गए महाराज, तई कपूरो उपरो जलावत। हाँ ठीक है, हम मंत्र फुल लगावत है तक शक्ति। अब आप काम करा। हाँ, जरा जिन। हमार छुट्टी जब देत बता, पूछ लिया कि हम कब जाई, ई पूछे। बताओ तई, बताओ। बोला जी, कहा तई? हमका छोड़ के। तोहे से मोहब्बत है। हमरे मेहरारू लड़किया है। अरे एक आध बेरी हम लख ले। मनसेधू लड़किया है। या देखा। तो का देखी रे? ए बालक, शांत रहा, ना तू ना समझ पावत हा। तोहरे चेहरा को लड़किया रहा, जैसी प्यार करत रही, वही चक्कर मर गया जहर खाई के। हे महाराज, हमका कुछ तो होए ना? तोहका कुछ ना होए, हम सब काहे परेशान हा? खाली आप बैठा रहा, तोहन देखत देखत ओका मोहब्बत में लावत है भाई, पगला के सही बक दे। या सोहरावत या जैसे अंडा हम। अरे सोहरवाए रहा, का है, मौका मिला है। 10 साल से हमारे एकरे लड़के नहीं होता, तोहका का होए? यही झंझटे में। अरे बाप रे, यो बउआला चेला। का करबे गुरु महाराज, सब आपे आपे करम यार। अब देखा भाई, देखा, एमा हमका अंड बंड में झिल्लावा, हाँ। नहीं तो हमरे देवतन को होए तौहीनी। अब तू लगा बाप जुगाड़। लेसा, लेसा, कपुरवा लेसा जल्दी। ए, जलाए यार। जैसे हमका पंजो पाए। अरे महाराज, आई किसी जोन पे जोन बालक के डील पर महाराज का बहुत हवा चल गया, गलत ना है बा भैया। नहीं तो तोरी माँ का तू धरा में मर। परदेसी जाना नहीं मुझे छोड़कर। अल्लाह खुदा खैर करे जो है करिश्मा। हाँ, जा महाराज बताए। कजरा रे, कजरा रे, तेरे कारे कारे नैना। कजरा रे, कजरा रे, तेरे कारे कारे नैना। एक गोटेदार लहंगा निकलूं जब डाल के छुरिया, चल जाए मेरी मन वाली शान पे। बाबा, इन्हन गनवा का पसंद किया है। अरे महाराज, तब ई भैया, गुरु जी। हाँ। ई वह पुराने चीज है, क्या एका तू बकायदे मनाई के जेकरी दिल पे हो, वो का वहीं लगा पूछ ल्या, पूछ ल्या, कथा से जाए, और पहले एका हम चेक कर ली। ले, एका बीरा भभूत खा, खा, महाराज, खा। ये कहाँ छिपकली का अंडा खिया होता है? ई छिपकली का अंडा ना हो। अबे ना खाए। अबे ना खाए। हमको जबरदस्ती खिया, का महाराज, बेटवा, महाराज। अरे पगला, यहाँ बैठी रहा शांत से। अंडा ना हो यार, एका चेक कीन जाता है या करौंदा। हाँ। या बरे जौने मेहरारू के लड़किया रहत है, हाँ। खवाए के एका चेक करी कि है कि ना आया। अच्छा। हाँ। मतलब काल पता लाग। अब खाबे न भाई, का पता तू खाया है? हम ना खाया, आज का हमरे लड़के रहे का? नहीं, हम कहे मान लिया खाए हो, तोहरो पता लाग सकत है, यही बरे काम धरे नहीं जात हो। कौन जवन जुगाड़ धरे है महाराज, महाराज अरे करे। तबे तो यहाँ सब आवत है। सिगरेट रखे हैं का रे? अरे गुरु, सिगरेट तो हियाँ हमका सबका ना मिलता है महाराज, तोका कहाँ पियाई? बीड़ी? धरे यहाँ बच्चा, बीड़ी पियावा। हम कुछ खाए पीत ना महाराज। देखा महाराज, एकर डील छोड़ दे, जवन तू कहबे उहे खियाओ। चलो, बीड़ी तो ले हो बेटा, ही देख। हम महाराज बीड़ी का भूते परेते के नहीं खिया। महाराज, सही सही बतावा, सिगरेट मंगाई। का मजाक करत ही का? कैसे पकड़े है का? के करी सी? के कही से बताओ? बता द्या। ना बताऊ। अरे माना माना कैसे मुस्कान मोर गुरु बाबा, अमनवा मा तोरे बकावन बतिया लला नमः। अमानवा कई बतिया बतौत्या गुरु समानवा। ना मंतर तो हंसवे चले। अरे तोहरे बाटै प्यारवा कई तोहरे हो कसमिया, होई जइहैं नरक जिंदगानी हो ललनवा। तोहरे प्यार कसमिया, सब गंगा माई कसम देत हन, मगर तोका तोहरे मोहब्बत कसमिया। अगर ओका मान थोब्या तो बतावे पड़े। समझ लिया, समझ लिया। अब मोहब्बत करे होबे तो मनबे जरूर। अब मोहब्बते बिना परेशान बा। नाहीं महाराज, बता दे, नाहीं पूरा पोल खोल देब, जहाँ जहाँ मिले जात रहे। महाराज, हाँ? सब थोड़ा सुन। बता दे। हाँ? अरे रातिया बोलावत रहे अपने जब छत पा, अब पीछवा मिलोई गए उही गलिया रवा। सब खोली देबै बाबू, सुन तोहरा भेदवा। महाराज बताए दे, नाहीं देखा जौन ढकिया वो खोल दे। गलत ही है, जितना कहे आवा तोहरे पुरखा सुनत है भाई क्या? आज बाबा खोल दे आज, नहीं तो अगर ना खोल पउबे पोल, हमार सबके जान ला चड्ढी खुल के आज रात में। अरे बालक सही से बोला, चड्ढी ना रही, हम सब खोले ना बैठा ही, तोहार परेशानी देखे बैठा ही। एका शांत करा, एका मजा आवता है तोहरे उठा पर। हम है वैष्णवी। चंद्रमुखी के बहिन ही है ये। हाँ। छोट। का है? अरे, शांत रहा, मारे है। चेला पकड़ा भाई, नहीं तो परेशान कर डाए। शांत रहो। महाराज, कोनो बढ़िया मंत्र मारा, छोड़ दे, हम भाग जाए यहाँ से। तुरंत गायब कर दे। तुरंत मारा, उछिन हो जाए, हम कहते हैं। मारा महाराज, देखा जाए। अब दोनों जने लपट जाए, हम तो कहते हैं। हाँ। दोनों जने लपट जाए। ऐसा हो तो का दू जने भारी पड़ जाए। तो महाराज, यही बिना देखा मोहब्बत में बहुत बड़ी ताकत होत है। और तू मोहब्बत के बात समझत हा, तो तोका हम कहत ही, तू आपे पोल जिन खोलवावा। ई लड़िका छोड़ दे, लहू बेचारे परेशान है, दुखियारा मनई है। ए जाए हमरे दुनिया के बीच में, ओका ना छोड़ा। महाराज, ओका जानता ही तो हाँ, मोहब्बत सच्ची है, यही बिना कसम करता ही। यही बिना कसम देता ही। सच्ची मोहब्बत के याद कसम ना मनबे। तो फिर अगर मतलब मोहब्बत ना, तू दोगला है। तू दोगला है फिर। हाँ महाराज। तू दोगला है फिर, तू साथ है। नहीं। तू साथ है। नहीं। अगर दोगला न हो, माना फिर ना। नहीं, कह दे ना। मनबे फिर। माने के पड़े। हाँ, माना। तो कहा तो है फिर छोड़ दे लड़की के ना। ना। तो हम मोहब्बत देवा देते हैं ना। हाँ? देवावा। देवा दे? हाँ। चला ठीक है, माने नहीं तोसी मोहब्बत करत रहे। हाँ। चला हम मान ले, महाराज कहा था हम। अरे ऐसे कैसे मान लेबे? मेरा दिमाग मोहब्बत करना। यार, ऐसे कैसे मान लेबे? अरे ससुर के पहले बतिया समझा, तनी देर के मनवा। इधर आओ बच्चा, हम समझाओ, इधर आओ। काने में बोले। इधर आओ। झगड़ा जिन करत जा। तोहार मेहररुआ न लग जाए। अच्छा ठीक है, नहीं पता। पहले बात सुनो, तोहार मेहररुआ न लग जाए, खाली ओका हम मोहब्बत बनाए के दिखा दे, ओकरे बाद तोहार मेहरारू सही जे खुदे न चीन्हे ओका। ठीक है। हाँ, बात मानो। ठीक है, आत्मा मांगत है। बना ले, बना ले, बना ले। हाँ? का तो नहीं है। तो ठीक है, यह बालक इधर है, तो का मानत है अपने पति? और तुरंत बैठ जा। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, हम कतौ न जा, बैठ जा। पहले छोड़ो उसको महाराज। अब बालक इधर आओ। इधर ही बैठो, इधर। छोड़ो हाथ। ना छोड़ब। अरे तो शादी ऐसे करोगे? शादी हुआ चलता है, शादी कराओ चलते ही ना। चलो। यहीं हाथ धर चेला। हाँ। इसका हाथ यहाँ रखो, इसका हाथ यहाँ, और दोनों का पक्का करा दो। अब भी हाथ हो जाए। ठीक है। महाराज। हाँ। मंत्र पढ़ा महाराज। चेला यहाँ पे पढ़ दे, हम बियाह करो ना कराई, हमरा रुपया ही जानता है। बाल उचारी। जाइए महाराज, एक पूरा जिंदगी, एक दिल छोड़ के भाग जाए महाराज। बालक, जब मंत्र पूरा हो तो यही फूल दे देना, ये शांत हो जाएगा। ठीक है महाराज। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। पहली मोहब्बत का फूल ले लो। अब खुशी है ना? अब ठीक है, आप अपने स्थान पे जाओ। जा। अरे चला भैया झूमत की अपना। अपने वतनवा, लइले त्याब से रजाई अपने भवनवा। जय महाराज। बोलो शंकर भगवान की जय। महाराज, अब मतलब हमरे ऊपर कुछ न होई ना? अब कुछ न होई, अब निकल जा। भाग जा, जा, जा। उठाओ। चेला। हाँ। ठीक होइ गया। आराम है? का भा रहा हमको? वाह। अरे, वाह, कुछ नहीं, ठीक है। तो घुमा बस ऐसे घुमावे आ रहे हैं। घुमावे आ रहे हैं। चलो, ठीक है। ये सब के है? वो सब हमारे से ऐसे रिश्तेदार हैं ना, हमारे पानी लखत हैं, हम कहे बैठ यहाँ बगीवे। ये सब जो अरे कुछ नहीं बच्ची, हम सब खिलवाड़ कर रहे हैं। पूजा पाठ कर रहे हैं। बहुत पिरात आता है। जुआँ परा है। ठीक होइ जाए, ठीक होइ जाए, शांत रहा। चला बाबा, सही करे जान ले। जा। जा, एकदम खुश रहबे, तोहार दोनों जने जोड़ा कबो टूटे ना। जा। गोड़वा बहुत पिरात। अरे जा। अरे काम का। हाँ, हमारे तो मरबे भाई तो। ए बच्चा, लिया जा, डरात गया, जा। अब सही होइ गया, जा, जा। जा, जा, जा। महाराज। हाँ? अब 2 दिन भरे होइ गया है। चला, ठीक है। अरे आसन छोड़ी चला आजा विंध्याचल माई।